मतलब पक्का घर तोड़वाए के मड़ई दे दे है। भैया तो हम पक्का तोड़वाए के, पूरा मड़ई दे पड़े, नहीं लागत है। दुई दाई परधनवा क वोट देहे रहे हम, दुई दाई देहे रहे, दुई दाई गई रहे, बटन दबाए रहे। क्यों रे? वोट लेके रहे तो प्रधान दिन भर दुआरे पहुँचा रही। हाँ? दिन भर पहुँचा रही, बतावे कहन कि हम जीत जाबे, तोहके कॉलोनी देबै, और तोहके बम्बा देबै, हाँ? और तोहके ओथा लैटरिन देबै। न एक लैटरिन देहन, न बम्बई देहन, न कॉलोनी देहन। बतावा, यही मड़ई में हम कैसे रही? क्यों रे? बिटिया बेटवा बड़वार होइ गन, बियाह शादी करे, बतावा, तो हम कैसे का करी? तो आए तने में ऊपरी रखा बेहर। बस टीवी बेचारा बतावा, यहाँ फेंका बा है। अब ला होता है घर दुआर तो हम बढ़िया सुरक्षित ना, खटिया देखत है पर सोवत है। हाँ? तो घरवा दुआरवा होता है तो हम अपन कुछ कह दे के अपन बनी मजूरी खरीद ले, तब का करी? बहुत परेशानी बा भाई, हगा खुगा परधनवा ना, तब ओके हम बताई बढ़िया कर। हाँ? तब तो रोज दिन भर दुआई डटा रहे, यहीं आए काँव काँव करत रही हन कपारी पे हगा खउगन। और ना भाई तक लैटरिन देहन, ना बाथरूम देहन, कुछ ना ही देहे हन हगा खउगन। आवई आज। हाँ? आवई जीत जाई तब परधनवा आई। इतना बतावा गुस्सा लागत है। वोट दे के रहे 2 महीना, 4 महीना पहिले से पहुँचा रही। हाँ, हम है वोट दिहू मलकिन, हम है के वोट दिहू। क्यों रे? बतावा हम का करी हम? मनसेधू हमार दिन भर ईंटा पाथे जाए। अब चार ठे लड़किया हैं, हम खाए पिए के चाहत, बतावा कहाँ से का करे? आवे प्रधान तब देखा जीत गया है ना, अब जीत गया है ना, देखाई ही अब हमरे सबके दुआरे। हाँ? अब हमरे सबके दुआरे देखाई ही ना। देखो लैटरिन तो दई दे। बताए बिटिया बेटवा बड़वार होइ गन, कहाँ जाए बेचारे, खेते में जाए तो पुलिस पकड़ ले जात है, 6 महीना के जेल में डाल देत है। हाँ? अब बतावा हम का करी, इतना परेशानी बा है। कैसे रही इतना बतावा, ऐसन घरे में हम कैसे रहबै? बतावा एमन हम कहाँ रही, कहाँ का करी? हाँ? कुछ समझ में नहीं आवत, बतावा हम का करी? हमार तो एकदम चिंता, चिंता एकदम उ होइ जाता एकदम। दुई दाई परधनवा क वोट देहे रहे हम, दुई दाई देहे रहे, दुई दाई गई रहे, बटन दबाए रहे। क्यों रे? हम कहा जीत जाए, चला मिलबै करे कुछ, मगर कुछ मिला? कुछ नहीं मिला। का कही प्रधान? ऐसन प्रधान है न, कहे के ना। हाँ? आवे हम देखा इतना झगड़ा करब, हम से कहे, आवे पहले। आवे दे अंदरे। चले कुछ उपरी सुपरी धई देई, काम उम कई देई। अब का करी, कमवा त करहे के पड़े ना, अब इही में रहब कैसो। वोट के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे कनवा के बाली। अरे जल्दी चला सारे, रुक, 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 पहले कुछ तो भूलत त नहीं है? नहीं। हाँ? नहीं तो। हमें लागत है कुछ सारे भूलत है। अरे हाँ मालिक, हम अपन बंदूकिया। सरऊ बंदूकिया या ले। कहाँ? अरे सारे यहाँ ले, सारे सब पगला का। तुम्हारे हथवे में रहा। तो और का ना? लागत है सुबेरे चढ़ाई लिए रहे, वही दिमाग उठा होई गया। हाँ, सरऊ चला, दारू सारू मत पिया कर, पहले बता दे, कम पिया कर, आते बेइज्जती करा दी हमरे संग, जल्दी चल। इतने जगह में इतना गरीबी केहू का आई हो, इतना केहू गरीबी ना जितना हमरे गरीबी आई बा है। का हो मलकिन? का हो, का प्रधान? तू हमसे बतावा प्रधान, तू का कहे रहा? कहा रहा तू हमें जिताए देबू, तो तोहके बतावा हम, ई बंदूकिया काहे में ताने बा? और बंदूक कर, कर और बंदूक। अरे देख ले प्रधान, देख ले। प्रधान ले आ, डरावे के नहीं सब, उधर डर के मारे हम कैसे प्रधान से बोल पाऊ? ओकरे करे रहा। हाँ? कहे रहा लैटरिन देबै, बाथरूम देब, बम्बा देब, कुछ देहा? कहे तोहार लाइट के बिल माफ कराई देबै, माफ कराए लाइट के बिलिया हमार 70 हजार होइ गया। बतावा हम कहाँ से करी? हमार मनसेधू दिन भर बतावा ईंटा पाथ है, तब लड़का चार छह ठे हन, उन्हें जियावे खियावे कि का करे बतावा तू? तू पहले ही बतावा। हाँ। जौन तोहार पक्का मिला, वो में काहे नहीं रहत, मरे काहे रहत हो? कहाँ पक्का मिला बा है? हाँ? पक्का नहीं मिला तो है? कहाँ मिला बा पक्का? अरे पक्का जौन यहाँ दे, वहाँ दिन देखा रहे तो वही पक्का में। का बे? ऐसे पठान बताओ, झटका दे देबा, त हम त हमारी दिल के का कहत हन, केथा के बीमारी, हार्ट अटैक आ जाए ऐसे ही। कुछ ना, हार्ट अटैक उटैक, पक्का उक्का में रहा करा, ठीक बा? अब कहाँ पक्कवा में रहबै, कहाँ बा? प्रधान से ज्यादा बहस वहस मत करा करा। अब की बार तोहार 346 कॉलोनी आए रहे पूरा गाँव में। हाँ। हाँ, सबके तोड़वाए के, मतलब पक्का घर तोड़वाए के मड़ई दे दे। अब की भैया तोहूँ के पूरा तोड़वाए के मड़ई दे पड़े, मुझे लगता है। नहीं, नहीं, पक्का घर नहीं है ना, तोड़वाबा कहाँ से? हाँ? कहाँ बा पक्का घर तोड़वाबा? नहीं बा? नहीं। लैट्रिन बाथरूम बा? लैट्रिन बाथरूम कुछ नहीं बा, जाए तू जवन का, हमरे कुछ है ही नहीं बा। देखा आ दे, ये देखा यहाँ बैग उग टांग देइत है, यहाँ ऊपरी सुपरी रखी था, अब यहाँ देखा टीवी रखी जगह ना, देखा तो टीवी हमार अच्छा, बेचारा पहले ये बताओ तू, देखा अगर से भाई तोसे हम मंगाई कि आधार कॉपी कहाँ बाटे? हाँ। तो कहाँ से जाबू लिया? वहीं घर में ही जाबू ना लिया भाई? हाँ। हाँ? हाँ। तो पक्का बा कि नहीं तोहरे? कहाँ है? बनकावे तो हऊ, खूब बतावत है। प्रधान ज्यादा जबान लड़ावत है, इनका लिस्ट में नाम आए तो भैया काट देई बाटे। इनके जेल में भेजे के पड़े। काहे जेल में भेजबा हो? तब तो ओटवा लेके दिन भर आत रहा, गोड़े गिरत रहा। अरे हमहिन के ओटवा दा, तो खूब गोड़े गिरत रहा। अब जीत गया है तो अब नेतागिरी लखावे लगे। देखा, अब प्रधान जीते के बाद नेतागिरी बोले के क्षमता सीखा पहिले, प्रधान से ज्यादा बोले उले नाहीं बा। हाँ, हाँ, सही कहा था भैया। नहीं तो जितना गाँव वाले हैं ना, सब हमरे अंडर में हैं। ज्यादा सब बहस मत करा करे। समझे, प्रधान की इज्जत उज्जत करा करे, जौन बाटे उही में रहे। नहीं, नहीं, ये सब नहीं। तो का कहे रहा जीते से पहिले, का कहे रहा? कहे तोहके देबै ना। जीते से पहिले तो आदमी सबही कहत ही। जीते के पहिले कहे तोहके बम्बा देबै, कहे रहा, नहीं कहे रहा? कहे में करे में बहुत अंतर बा, अब कुछ न मिल उल पाए, ठीक बा? तो कसम खाए रहा। हम सबके वोट देबै, आ तोहई सब कॉलोनी देब, बम्बा देब, कहे रहा, तो ऐसे घरे में बताओ कैसे देखा था, कुल बरसात में चुवई लागे, तो कैसे लड़का लइके रहा प्रधान? यही में हई, तोहई का बताई। अब हनुमान जी तो हई नहीं, तोहके चली सीना फाड़ के दिखाई दे कि राम सीता है। अच्छा, हाँ, हाँ, चला ठीक बा। तोहई का चाहे, कॉलोनी चाहे? हाँ, हमें कॉलोनियो चाहे, हमें लैट्रिनो चाहे, हमें बम्बो। हुआँ कहाँ भगा जाते, बंदूक सामने लगाओ। काफी डरी रही है हमेशा। अच्छा, हाँ, चला ठीक बा। हम बारे एकदम लमठई है। तो भाई, हरे के, हर कर, हर कर, हर। निशाना हमरे कइते करे है भाई। ना डेराई जाई। अब गलती से बटन उठा हुई तो। हाँ, बटन सटन टिप देबा, मर जाई। मर जाबे तब का हो? अबे नौसिखिया बाटे, चलाए ना पउते। अरे मर जाई, देखिए गाँव में तेरही पक जाए हमार। तेरही पक जाए? तो तेरही हमार करे आई है। देखा प्रधान कैसन तू मनई लिया है। ज्यादा उठा नहीं बोले बा। अंडर में है, हमरे अंडर काम मर जाबे तो ओटवा के दे है? वही बात ना, ठीक बा। तोहई सिर्फ एक चीज मिल सकत है। का? या लैट्रिन बनवाई ले, खाए बरे, ऊ। नहीं, का कहते हैं, ऊ मतलब शौचालय उचालय, हाँ। करे बरे। हाँ, बनवाई ले। हाँ। आधार कॉपी दे दूँ, पासबुक दे दूँ। ना, हमारा लैट्रिन के बनवा पाला। हाँ? हमके कॉलोनी दे, लैट्रिन का देबा? हमें कॉलोनी वालोनी नहीं मिल पाए। अरे दाई दा, तोहरे अंदर में कॉलोनी बा। अबे फार्म नहीं भरात बा ना। अच्छा, हाँ, तो ई कहा जब फार्म भराए लगे तो मैं कॉलोनी हमें दे दे। चला ठीक बा, तोहार इतना हम काम कराए देब। हाँ। हम चलत हई दूसरे, अबे जाए के बा उनकर राम सजीवन के यहाँ। उनका माई मरी रही न। हाँ। देखी उनकर यहाँ का हाल समाचार बा। उन्हीं बुलाए रहेन, तो वही देखा, ई सब काम हम करत हूँ। और उहो बेचारा गरीब बा, उहो के चलते रहिया मदद कइ दे। मदद तो करबे करब हम। हाँ, अच्छा, उहो कइ दे। ठीक बाटे, मदद करबे। ई कहा यहाँ ई सब का बनाए हो ई सब? अभी का करी प्रधान, कहाँ रही बतावा, यही है ना, अब का करी? अच्छा, यहीं रह तू? हाँ, यहीं रही, तब का करी? अब यही, अब का कही, गरीब आदमी, अब का करी? यही पड़ा है, लड़कवन कुल गाहन ईटा पाथ है, लड़कवन गाहन मन से दुगो हमार गा बाटे, लड़कवा गाहन सब गाहन ईटा पाथ है, का करी? ईटा पाथ है? अब का करी, भट्ठा पे ईटा पर न करे, तो का करे? हम ऐसे आई अपन, यही अपन रही, लड़के नहीं तो अपन खाई। ऐसन बाटे, तोहई हम मजूरी देवाई देत है, चला उनकरे राम हमके का बोरिया गेहूं चाउर देवाई देता, खात रही तब से। तोहई वो काम लगवाई दी, जहाँ आलू छटत है। आलू छाटे के बा, आलू। हाँ, सही कहत है प्रधान, लगवा आलू छाटे और ओकरे बाद कितना मिले प्रधान? हाँ? कितना मिले? 3 रुपया 25 पैसा। नाही, 3 रुपया 25 पैसा मत दा। अब इतने में का चले? बस धुआ हमार पावत है, सौ दिन भर करत हन, तब पावत हन 10-20 रुपया। बताओ, तने में का चले? अच्छा, ठीक बाटे, तोहार काम लगवा देम ना। हाँ। चलत है, चलत है, ए, बंदूक, सरऊ सीधा बंदूक करे भाई। डेराबो न करी। चला यहाँ से। चलत है, ठीक बा मलकिन। चलत है, मिलब। चला, अरे, जन कहे याद करे रहा। चला, याद करे, कुछ देखा था, देख ले, अच्छा, देख ले कैसे है, हाँ, हाँ, याद करे है, कुछ मिले उले ना। चल बे, बंदूक लगा रहा आगे पीछे। ई प्रधनवा बड़ा राक्षस बा, कहत कुछ और, करत कुछ और। भले कहे एक्कौ कॉलोनी न देहे, हम जानत हई नहीं, एक्कौ कॉलोनी न देहे, वो है ना, भले कहे कि गब एक्कौ न देहे। हाँ, ई देहे ना, हम जानत हई ना देहे ना। वोट लेके गवा हन, देख के जाने देबई करे, त आई जाए। सरऊ दूर भागत है, मरबा कर, जल्दी चलई बाटे। अरे, तू सरऊ कहत रहा कि हम माई मरा बाटे, और गाँव सूरा पूरा मनई कहत रहे। माई? हाँ, मर गए रही माई। मर गए रही? हाँ। कहिया? हाँ, होता है, 13 दिन हो जाला बा है। अरे बाप रे, हमें सब प्रधान उधान पता ही नहीं बाटे, और तू यहाँ लाई बैठ से बात है। कॉलोनिया कब देबो बा? हाँ? कॉलोनिया? कॉलोनी सोलोनी मिला रहन, सब देवाई के जेकर जेकर आए रहन। हाँ? फार्म ही नहीं भरे रहन मजन। अच्छा, के लैट्रिन ही बनाई देते जा, जो खेते में जाती यही है तो लैट्रिन में। खेते में का हगत है? गड्ढा खोद लो, हमें हगन ना। हाँ? बतावत है। अच्छा, माई जी मत तेरहिया के पैसा देबो बा। हाँ? है माई जो मरी तेरहिया के पैसा। देखा, प्रधान ज्यादा जबान मन लड़ावा कर, पैसा वैसा नहीं प्रधान पास। तब काहे वोट लैला? हम एक वोट जीता है, से हो एक बार प्रधानवा जीत जाते है। हाँ? समझे? के जीत जाते है? जो एक मिला और लड़त रहा, एक वोट हम देवा तबे तू जीता हमरे चक्कर तो भाई जिताए है, हम इतना नहीं कहे, हम ना जिताए है ना, जिताए है ना। हाँ। हाँ? माई मरी है ना, आराम से खा पिए, घरे में बैठा, जौन दिक्कत होए पुलिस स्टेशन चला जा, वहीं लिखाए ले सब। हम कुछ करे ही नहीं, मैं सबन के पूरा पैसा ऐसे बर्बाद हो चुका बा, समझे कि नहीं? और का कहा था? हाँ? का कहा था यार? कुछ नहीं कहते, तू सुने उने नहीं है ना, ठीक बता। चला, हाँ, चलत ही। तो कौन प्रॉब्लम बाटे? तो कॉलोनी चाहे ना? हाँ, कॉलोनी चाहे। बस? हाँ। और कुछ ना चाहे? 2 दिन में मामा तेरही बा, ओकर पैसो चाहे, तेरही कराए बिन। पैसो चाहे? हाँ। चला, हम पैसा तोहई देवाई देबई। अच्छा। चला, कुछ पैसा हम जुगाड़ करत है, भेजवाई देबई। माई तेरह उरे अच्छा से कैल है ना? अच्छा। और हाँ, काम उम कुछ करा, खूब बढ़िया काम करत रहा। हाँ। और ज्यादा बोला वोला मत प्रधान से, ना बंदूक बाटे, सटाई गाड़ी में बाहर डाल देंगे तोरे, समझ लो। हाँ, चला जाए, जाए। हाँ। चल यार जल्दी, बोलना, ये में न पूरा था।